कुल काम धंधा होइ गया चुलबुल बेटवा। रची घाम भरा, हम कही रची बैठ के घमवा ले लेई। ठंडा मौसम आइ गया अब ना, तब घमवा बड़ा अच्छा लगत है। हाँ मम्मी, नहात के देहिया तो जड़ात रहा, नहाई लिया तो गरम गरम लगत है, अब मस्त लगत है हमके। तो चुलबुल बेटवा, खनवा निकाली खाए ले रचके, सुबेरे के रचके एक ही रोटी खाए है, निकाली खाए ले दाल चावल सब्जी रोटी। नाहीं मम्मी, हम ना खाबे, पेट भरा बा है। मम्मी, आज हमार ना लिट्टी चोखा खाए मन करत रहे मम्मी, लिट्टी चोखा बनौते आज संझा की। लिट्टी चोखा त हमरो पसंद हो बेटवा, लेकिन का कही, कंडा नाई बा है, कैसे बने बिने कंडा के लिट्टी चोखा? नाहीं, हम ना जानी कुछ, हमके लिट्टी चोखा खियावा संझा के। अच्छा ठीक बा चुलबुल बेटवा, रोवा जिन, कुछ जुगाड़ करी थे संझा की। तोहार पापा बैगन लियाए हैं, कुछ जुगाड़ करी, तनी देखी कतो कंडा उंडा मिल जाए तो लगाई दे लिट्टी चोखा। मम्मी, तोके कंडा कहूँ मिल जाए, केहू से मांग लेतू ना एक पलरी उधार। हाँ, सही कहा चुलबुल बेटवा, कंडा तो तोहरे वो ललकी काकी के बा, दखिनहा के बा है। ठीक बा, देखी थे, मांगे तो वैसे ललकी न दे। ठीक बा, अच्छा चुलबुल बेटवा, ठीक बा, तू आराम करा, हम तनी देखी कंडा उंडा जुगाड़ कर ले, तोहे लिट्टी चोखा खियाई दे हमरे लल्ला। ठीक बा मम्मी, हम जाते तनी खेले। ठीक बा बच्ची, जा, अच्छा खेल ला, जा, जल्दी चला आइहे। ठीक बा मम्मी, जल्दी चला आउब। कैसे बनी हो, कैसे बनी, कंडा बिना लिट्टी चोखा कैसे बनी हो रामा, लिट्टी चोखा कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी, कंडा बिना लिट्टी चोखा कैसे बनी? देखा था भैया रे, ललका अतना कंडा जुगाड़ के रखे हैं, मार उपड़ौरे उपड़ौर लगाए हैं, और मांगा तो वहाँ नहिकार देही, देही एक्कौ न। यही नाते भैया रे, हम कहे धीरे से दू चार ठे ऊपरी निचवा से घसकाई ले, और ले चली संझा के अपने चुलबुल के तनी लिट्टी चोखा बनाए खियाई दे। ई ललकी देस के मइयवा इतना कुल उपड़ौर रखे बा कंडा जुगाई के। अब वहाँ एक पलरी मांगे लगे त न दे, और हमरे बगीचा में जाके अमरूद कुल तोड़त रहे, एक झोला तोड़े रहे। अब वहाँ हमके देखे त चोर साबित करे कि चोरावत हिन, हैं? हमार तो कुल धीरे धीरे चोराई ले जात हिन, हमसे यही मंगी, "दे दे जिज्जी, दे दे।" और अपना न कहे चार ठे उपरिया कबो, "दे दे दीदी, लिट्टी चोखा खाए के मन होई कि नाय।" तो ठीक बा भैया, अरे चली हम फट से भर ली एक छितवा कंडा, नहीं तो वहाँ ललकी देखे तो जिए न दे, यही कबाहत कैले। मारे कंडा के गाजे बाहर देसवा के माई, हैं, कबो न देते हमके। चला भैया, आज मौका मिला, आज भर ले चली ते एक पलरी। हाँ, नहीं ते ललकी कतौ से आवे, देखे हमसे झगड़ा करे, ओकरे पहले लेके घसक दे। अरे मारे, काधा सारे बड़ा जोर से परा निकल जाता है। अरे मोरे भैया रे, ई तो बिसात हो। अरे मोरे माई रे, अरे मोरे माई रे, हमके बिच्छी मार दे। अरे माई रे, अरे माई रे माई। अरे वो तुम्हार फटा जात रे, कपर पर चढ़ता बिसा। अरे मोरे माई रे, अब भागत बिच्छी है भैया, देखा, अब भागत, भागत, अरे मोरे माई रे। अब तो सब जान जाई, हम कंडा चुराए आ रहे ललकी के। अरे मोरे माई रे, अब ललकी हमें न छोड़े, एक तो हमें बिच्छिया मार दे, हमरे कुल चढ़ा जाता बिसा। अब ना हम बचब, कैसे हम लिट्टिया चोखा बनाबो, अरे मोरे माई रे। हमरे बड़ा जो चक्कर आवता। ए माई, हम ही मर न जाए रे। अरे मोरे मैया रे। अरे बचाओ गौवा वाले। कहाँ हो गौवा वाले, बचाओ, हमके बिच्छी मार दे। अरे मोरे माई रे। अरे मोरे भैया चुलबुल। ए मोरे भैया चुलबुल। के हुआ हमरे ऊपर रोग लगा चिल्लाता, के हुए? अरे मोरे माई रे, ललकी आ गई रे। आ गई, अब हमें यो न जिए छोड़े। वो बस बिच्छियो काट ले। अरे मोरे भैया बचाओ रे ललका। ए मोरे ललका बचाओ। अरे जिज्जी, का भवा, कैसन गिरी हो? और तू हमरे ऊपर ये कंडवा लगवा का करत हो? हैं, का भवा तोहे? कैसन चिल्लात हो? अरे मोरे ललका, हम सोचे दू चार ठे कंडवा भर ले, चुलबुल के मम्मी लिट्टी चोखा खाबे। और हम बिना तोसे पूछे आए, हमके दू चार ठे ले ले, तो हमके बिच्छी मार दे। अरे मोरे ललका, हमके बचाई लो। अरे मोरे भैया रे। का कहू? का कहू बड़की जिज्जी? तू हमार कंडा चुरावे आए रहू? हैं, बतावा, हमार कंडा चुरावे आए रहिन। देर भा लेकिन अंधेर नाय बा, ऊपर वाले देखत रहन, तबे तोरे पाप के सजा देहन है। हमार कंडा चुरावे आए हन। हम इतना मेहनत कइके मर मर के पाथ के धरे है कंडा, और यार हन चुरावे कंडा। एक आखर पूछ नहीं सकत रहू का हमने दी का दू चार कंडा? जा भोगा तब, ई पड़ी रहा मरा। अरे मोर ललका बहिनी, हमके बचाई लो, हम कब्बो न चुराउब तोहार कंडवा। ए हमार रानी, हम तोके कुछो न कहबे, हमके बचाई लो। ए हमार बेटवा अनाथ हो जाए, ए ललका। ना बचाउब तोहे ऐसन, हैं? तोहार ऐसन करतब बा, तोहे केहू ना बचाए, बल्कि सब मनउबो करी तू मर जा। कावर राम के मन, हम नाई बाही त हमार कंडा चुरावे यारिन। भगवानो देखत रहन तोहार करतब कैसन बाहू तू। एक मारी बिच्छिए कटवाई देहन, अभी पड़ी रहा ही निपुर जा। अरे मोटका भौजी, का भो? कैसन तू रोज चिल्लात हो? कैसन यहाँ गिरी हो? का बात बा है? अरे मोरी नंदा हो, हमके तू बचाई लो, हमें बिच्छी मार देस। हम ऊपरी भरे यार, हमके बचाई लो। अरे मोरी ननद रानी, हमके बचाई लो। जिन बचाओ हो, जिन बचाओ, ए सुगना, जिन बचाओ। देस के माई यारिन हमार ऊपरी चुरावे, भगवानो देखत रहन नाते बिच्छी कटवाई देहन है। ललका भाभी, झगड़ा लड़ाई अपने जगह है, पहले बचाव जरूरी हो, समझू? बाद में झगड़ लो, पहले यह समय मोटका भाभी के जान बचाव जरूरी बा है। नहीं मर जाई ना तो फंस जाबू तोहईं। आय मोरे राम रे, हम तो इतना सोचबे नहीं किया कि हम फंस जाब, हमें जेल थाना हो, अदालत होए। रे मोरे मैया रे, अच्छा ठीक बा सुगना, बचा ले, बचा ले, बचा ले मोटका दीदी के। ठीक बा भाभी, हम फोन कर दे एम्बुलेंस के, तोहे ले चले सरकारी हॉस्पिटल में, दवाई सुई हो तो आराम मिल जाए तोहे, तू ठीक हो जाबू। ठीक बा हमार सुगना रानी, ए हमार सुगना रानी, फोनवा के बुलावा जल्दी, नहीं मर जाबे। हेलो, हाँ एम्बुलेंस वाले भैया, जल्दी आइए यहाँ। हाँ, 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 गोवर्धनपुर गांव है, वहाँ एक मोटका भाभी है, उनको बिच्छी मार दी है, बहुत सीरियस कंडीशन है, जल्दी आइए आप। ए हमरे बड़की जीजी, हमके माफ कर दो, हमके माफ कर दो, तुम्हें जितना ऊपर भरे को भर के ले जा, लेकिन हमके पुलिस थाना अदालत मत करवाइए। ए बड़की जीजी, तू मरिए मत हो, नहीं हम फंस जाबे। उठ जा, उठ जा, जल्दी चला, चला, आवा, एम्बुलेंस आई बा। देखा थे भैया बहिनी, अरे हम रचके दू ठो गंडा चुरावे आए हैं, हमें बिच्छी मार देस, ललका हमके ऐसे सरावत हैं। हमें बताइए तो केकर गलती बा, तनी लाइक शेयर कमेंट करके बताइए भैया। अरे हाँ भैया, अरे तनी हमरे चैनल के सपोर्ट कर दिया और सब्सक्राइब कर दिया अगर हमरे चैनल पे नया हो। हमरे चैनल के नाम हो बनवारी काका टीवी। भैया अरे ये तरह कॉमेडी वीडियो देखना हो तो बनवारी काका टीवी चैनल को सब्सक्राइब करिएगा और सपोर्ट करिएगा चैनल को।